भैया, गलतफहमी एक ऐसी बीमारी है, जौन भैया अच्छा खासा रिश्ता के दीमक की तरह चाट जात है। और ई भैया तब होत है, जब इंसान अपने से ज्यादा किसी गैर में दिल लगावे लगत है, तो भैया अपने में कमी नजर आवे लगत है। और ई भैया सबसे ज्यादा होत है मिडिल क्लास फैमिली में, जहाँ लिमिटेड खेत, लिमिटेड घर दुआर रहत है। आज के तारीख में केकरी यहाँ झगड़ा नाई होत है। 99% मिडिल क्लास फैमिली में भैया थोड़ा बहुत क्लेश रहबे करत है, चाहे वो भैया भाई भाई में होय, चाहे पति पत्नी में होय, चाहे महतारी बाप से होय, लेकिन थोड़ा बहुत सबके यहाँ रहत है। और एमा भैया आगी में घी के काम करत हैं अड़ोस पड़ोस और नात रिश्तेदार वाले। अगर भैया तोहरी यहाँ झगड़ा भवा बा न, रचिके उनके काने भनक लग गए, त तुरंतै अइहीं, "अरे का हो फलाने, कैसन यार तोहरी यहाँ कबाहत होत यार, कैसन टुनपुन झगड़ा होत है यार, गारी गोना होत है?" "अरे का बताई यार भैया, जाना हमार भैयवा बा है, हाँ, जब से सरवा पैसा कमाए लगा, तब से केकरे अंदर गर्मी होई गए, पैसा नहीं देता है। जाना, हम का का करी, खेती बारी में कितना लगाई, हाँ, कितना नात रिश्तेदार देखी, कितना घरे के खर्चा देखी, ई सरवा 1 रुपया कमाई नहीं देता।" हाँ यार, बतिया सही कहत है। और भैया तुरंत लगइहीं, और धीरे धीरे जाना, ईएमआई की तरह भैया, स्टेप बाय स्टेप उन्हें भरिहीं, पंप की तरह, जाना। अरे यार, बतिया सही कहत है, जाना, वो जब से कमाए लागेन, तब से उनके भैया जानते चर्बी होई गई बा है, तोहर बतिये नहीं सुनतेन, जाना, उनसे अलग होई जाबा तबई ठीक बा है। लगत यार न, ई नाते तोहसे आजकल ज्यादा वो दूरी बनावत हैं, तोहसे व्यवहार नहीं रखते हैं, तोहसे झगड़ा करत हैं, तोहसे मार करत हैं, जाना, तो उनसे दूर होई जाबा तबई ठीक बा। धीरे धीरे, धीरे धीरे भैया अड़ोस पड़ोस, नात रिश्तेदार भैया भरत भरत भैया उ घर तोड़ देहीं। जब तक घर न तोड़हीं, तब तक भैया चैन से न रहीं। अगर भैया उ देवरानी जेठानी के वजह से भवा बा, मेहरारू कम चुगलखोर नाहीं होतीन, जाना। अगर जान जहीं कि उनकी यहाँ झगड़ा होता, तो भैया संझै पहुँच जइहीं, "का रे हे फलनवा के मम्मी, कैसन तोरे यहाँ झगड़ा भई रही रे?" "अरे बहिनी, जानतू नाहीं, रड़वा रुपया पावत एकदम बहि गई बा, हमई सबन के तो मसा समझत है। जानू बहिनी, बतावा बहिनी, हमार बिटिया बेटवा, हमार जमाई कमाई कमाई खियावत है, आय, ई पैसा रड़वा दबाए दबाए के धरत है और ऊपर से बोलत है, आय, बतावा बहिनी, ऐसे घर चले?" अब भैया मेहरारू एकदम पंप की नैया फूल भर दे जाने। "का रे, हे फलनिया के मम्मी, तोरे कनवा में कैसे टूट गवा रे?" "अरे का बताई बहिनी, आय, ले गयन दहिजरू के नाती बेच के ठेला ले लेहन, ले गयन बहिनी, हे ई कह देन, हाउ कह देन, आय।" अब यही में भैया भाई भाई में झगड़ा शुरू कराए देहीं, जाने। अब ई झगड़ा भैया विकराल रूप ले लेत है। ई मैक्सिमम भैया गांव में देखा जात है। अगर दोस्ती यारी के झगड़ा बा, तो भैया समझ ल, जब गैरों से आदमी दिल लगाए ले, तो भैया तो तोहरे में कमी नजर आवे लगत है। "अरे यार, उ हम जानत है, ओकर चाल ढाल बदल गवा, पहले देखा कैसे मिलत रहा, अब कैसे मिलत है।" तो भैया बदलाव शुरू हो जात है। समाज भैया बहुत गंदा हो चुका बा है। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, शेयर और कमेंट करत जा भाई लोग। बहुत बहुत धन्यवाद।